अरे सुखवा, केतनी दूर बाटे तोरे भैया के ससुररिया? लियाइ के हम्मे नचाए ना आवत है, पता न कै गाँव में नचाए। अरे छेदी काका, तनी चुपै रहा। जब दुआरे पहुँच गया तब बहुत बात आवत। भाई देखा, अब्बे हमरे भौजी के बाबू बैठा हैं, अब्बे सुनिहैं त कहिहैं, देखा सब कैसे कहत बाटे, त तनकी चुपै रहा करा। हे, ई सुखवा जवन बैठा हैं बहरिया मुँहा के, तोहरे भौजी के बाबू हैं? अबे का पखुरवा पकड़े बैठा हैं, का भय बा उनके? अरे हम तो कही कौनो होए बैठा सार। कहत है छेदी काका, चुप रहा, चुप रहा, अब्बे बनत काम बिगाड़ देब्या। हम तो सोचत हन कि भौजी के बलाई, कौनो सढ़ुआइन ओढ़ुआइन होत आवत त तंची पटाइत, अपनो काम बनाइत। अरे तू अब्बे कुल बिगाड़ देब्या। हे भौजी, भौजी, अरे निकरा, देखा, इहे तहार सुखे देवर पहुँचा हैं। चिल्ला सारे चिल्ला, देखित कब के निकरात है। अरे भौजी, हे भौजी, निकरबू? तुहका त एतना देर से बलावत है, बलावत बलावत थक जात है। का सुखे भैया, कस बड़े सुबेरे सुबेरे चल्या है? ए, बतौबो न किहा एक्को आखर फोन कइके कि हम आवत है भौजी। बड़े सबेरे ऐसे चल परा, देखत है, हमरे ऐसे खटिया मचिया परा बा, जे पाए बा जहाँ ऐसे बैठा उठा बा। अरे तनकी बताए उताए के आवा करा भैया। हे भौजी, आवत रहेन दुनो जने घूमत, हम कहेन चला ऐसे भौजी के घरा रस्तवा में बाटे, आओ चला भौजी के हियाँ मिले चली, तब चली जाए। तो कहाँ जात हया दुनो जने? अरे भौजी, जात रहेन है कि एक ठो बहुत निक्के लड़की बाटे, वहीं बलाए बाटे, वहीं का बताई भौजी, अब होइ जाए, पहिले सट पट जाए तब बताई। तो वही तलाश में जात हन भौजी, हम कहे छेदी काका के लियाए के जाब, ये रहिए तनकी बतिया बनाई देइहें हमार। बढ़िया किहा भैया, बढ़िया किहा, छेदी काका के लियाए के चल्या है। जैसे अपना हैन सुखे भैया, वैसे छेदी काका के लियाए लेहन। ए, कौनो निक्के मनई लियाए होतेन त भला कौनो लड़कियो पटतेन। ए, जैसे अपना वैसे दुनो जने एक्के खान हैं। तोरे लोग बताए द भैया, कौन लड़की पटे? तोरे लोग तनकी हेल्प करा। का जानी कौन लड़की इनसे बियाह करे। तो बैठा भैया, जाई पानी उनी ले आई, पी ले जा, तब निकरत जा, ऐसे ना निकर्या। जाई तनी लाई पानी उनी दे देई, उतना दूरे से आवत हैं। जीजा, बैठत जा, पानी पी ल्या। दीदी कहिन जा पनिया देहे आवा, तोहार जीजा पी ले, बहुत भुखान हैं। अरे सढ़ुआइन, भुखान तो हई, त खाना चाही ना, भुखान हई। ई तो पानी देत हऊ, पानी त पियास लागे पे पी जात है। जा तू खाना लऊ, तू सढ़ुआइन सहिए में बहुत भुखान हई। लागत बा सुखवा सारे काम बन जाए। बड़ी नीक सढ़ुआइन बाटइ तो, बहुत सुंदर मुंदर ब्या। लावा, लावा, लावा सढ़ुआइन, तनकी पनिया पी चली। ला जीजा, ला पी ला। हे छेदी काका, लागत हमार काम बनि जाए। एतनी निक हमरे भौजी के बहिन ब्या, जब यही से हमार बियाह करवाए देत्या काका, तो तुहका हम बहुत दहेज दइ देइत अपनी ओर से। तो सारे करत्या न, हम काउ करी, हम रोके हई? अरे कुछ बात बनइब्या तब होए कि हमरे कहे। जीजा, उहे खटिया पर रख दे है लड्डू, छेना बाटे, अउ उहे पानी, अउ पी लिहे, हम जात हई। जा सढ़ुआइन, जात हऊ, तनकी बैठी होतू, दुई बात बतियान होतू, तू भागत हऊ। का बतियाब जीजा, हम जात हई कुछ काम करे। दीदी के एक एक देवर हैं, हम देखित हमरे बहुत गुस्सा लागत है। पहिले आपन मुँह देखि अउते जाइके शीशा लइके, ते का सढ़ुआइन, का सढ़ुआइन करे रहत हैं। एक एक देवर हैं, हमरे बहुत रिस लागत है। दीदी के देवरवन के देख देख गुस्सा लागत है। अब मिला, अब पहिले खाए रही पेट भरे। सारे अकेले कुल खाई लेबे। नाही, चला लेहे चली जाए छेदी काका, रस्ता म खाए क होए, चला। छेदी काका त हमसे तेज निकरेन, लइके दोनों भागेन। हमरे घरे, हमरे घरे देखत हया, केहू कमवइया धमवइया ना बाटे, दू दू गाड़ी लाइके खड़ी कइले हैं, दू दू गाड़ी। घर दुआर त ना बनवावे के मन कहत बा। गोरू हैं, उहे देख ल्या, मड़ई मड़हा धइके रखे हैं, बाहरी मड़ई मड़हा धइके अपना सब रहि जात बा, गाड़ी दू दू ठी खड़ी कइ उठी। अब बोल देई त सबके मुँह फूलि आए। आजकल केहू बात सुने वाला, केहू बात सुने वाला कि हम काव करत हई? जिज्जी, कहतू जाइत लाइत भैंसियन का बांध देई, देखत हियो कै बजत बा। अब बतावा, भैंसिया बेचारिन पड़ी हैं बगिवा में। हाँ, लावे के त बाटे रे ललकी, लेकिन देखत है, देखत है ये घरे वालेन के, देख दू दू गाड़ी लाए खड़ियाइल हैं, केतना गुस्सा लागत बिया। पैसा घर में एक ठो ना बाटे कि हाँ घर दुआर बनवाइ ला, कुछ और कइ ला। लाए लाए गाड़ी खड़ियाई जात बा एक से एक। जिज्जी, हम देखेन है तबे हमरे गुस्सा लाग है, लेकिन जिज्जी हम कहेन अब्बे बोलब तो सब कहे कि ज्यादा मलकिन भा हई, तबे जिज्जी बोलेन ना है। पड़ा रहे दबेन, भैंसिए न बान्हि जइहें, चला बहिन कुछ काम करे के बा दोसर। हे जिज्जी, आज सुखे उखे का जनी कहाँ निकरा रहेन है, आएन है ओहरियन कोरिया घर, पानी वानी पी के गएन है। अरे बहिनी, वो बियाह गवन होत ना बा, काव करें यार, वहाँ रोज लड़की हेरत हैं, रोज जब देखो लड़किए हेरे निकरा रहत हैं। सही कहत हऊ जिज्जी, सही कहत हऊ, रोज लड़की हेरत हैं, एक्को मिलती नाय। जात है जिज्जी, आवत है ये 2 मिनट में। अरे अम्मा, पाए लागू, पाए लागू अम्मा। ई सुखवा ये दहिजरा के पूत का अम्मा अम्मा करत बा, एका दिनौनी होत बा का? अरे अम्मा, पाए लागू, बोलत नाय हऊ। दहिजरू के पुतऊ, पाए लागत है। तू का चिन्हात उन्हात नाय बारे, दिनौनी होत बा तोहरे? देखत नाय है के बैठा बा? अरे भौजी, अरे भौजी, माफ कइ द्या, हम नाय जाने भौजी तू हियाँ बैठी हऊ। एक दिन मैं आए रहे भौजी, त यहीं कुर्सिया लगाए के अम्मा बैठी रही, तो नहीं हम जानत रहे है, हम तुहें ना जानत रहे। चला सारे, आया पाई गया, कहित है कि कहूँ चला ना, लेकिन तू मनब्या, मनब्या थोड़ी, कहब्या चला छेदी काका, चला छेदी काका। आ छेदी काका के लियाए के का जनी कहाँ निकरा रहब्या, जहाँ तहार मन कहे वहीं। हे छेदी काका, अब चला निकर चला बेह से। अब्बे ना तो बड़की भौजी भेटान हैं, अब्बे ये पूछिहें, और ये जानत है बिगड़हू लगिहें जो कुछ कहि देब तो। कैसन आज बड़े दिन के बाद सुखे देखाना है? हे भौजी, अब आजकल ये घरा रहित ना, चला जाइत है कि वही नौकरी करे। नौकरी करित भौजी, तो मलिकवा जवन बाटे छुट्टिया देत ना जल्दी से। ई तो आज भौजी ना हम चुप्पे में निकरेन, चुप्पे में, मलिकवा से बताएन ना है। छेदी काका के लियाएन, हम कहे चला छेदी काका आओ चली घूमी आई। मलिकवा सार जान ही न पावे, ना तो जाए न दे। तबे तो हम सोचेन कहाँ आज देखाने बहुत दिन के बाद, तो कमैया महिया होई जात भैया तनिको। अरे भौजी, कहा ना कमहिया का, कमहिया तो जान ला कि 4000 रुपया रोजे मिलत भौजी। अरे बहुत कमाई बा, बहुत कमाई। ई सुखवा डाइलाग ओग तो नाय मारत बा? अरे कमवा अच्छा पैसवा मिलत बाटे, कमवा और होत लिया ले जाते बनवरियो हमरे वहीं, वहीं तनकी उनहु के लगवाई देते। अब काउ करी छेदी काका, अकिल बतावा तो, कमाई धमाई तो हइये ना, कहाँ लइके जाई हम बनवारी के लिया आवे के? सारे कहे निकर चला, ई बड़की भौजी तहार हईं। हे भौजिया, अब चलब त मलिकवा से कहब, अब मलिकवा से बतियाब, अगर मलिकवा कहे ओहे, तो भैया के हम बिहाने लइ चल के लगवाई देइत है। ठीक बा भौजी, चलित है, ऐसे चला आ रहे घूमे, हाँ। जब अइया है तनकी दखिनहा कोरी तक, दखिनहा कोरी घूम ले, आज निकरा है। चला भैया, चला। जा तू जितना चाल बीसी खेलत है, हमें कुल पता बा। ए ललकी के इतना देर होई गे ना लौटी, कही जिज्जी आवत है। हे बूढ़ा, हे दरवजवा खोलबू? ए तो बुढ़िया के सनकतई में इनका तिने अब दरवजवा बंद कइके का जानी खोले कि ना। न जानी आवत देख लिहिस तबे बंद कइ लिहिस। जाई चली जाई, एकरे दुआरे के खड़ा होए। केहू के दुआरे आजकल जाए लायक नाय रहत है। अरे छेदी काका, हियाँ त कुल बुढ़वे बैठा हैं, अब्बे राजू देख लेइहें त काव कहिहें। निकल चला, निकल चला एहसे। ये का कहिहें बुढ़वे? अरे छेदी काका, एकवा बुढ़वा दखिनहवा के बुढ़वा या, एकवा ओके पड़ोसीवा या, अउ एकवा मोटका भौजी के बुढ़ऊ हैं। ये अब्बे देख लेइहें ना, त मोटका भौजी के बुढ़ऊ पहिले से हम्मे देख के जरत हैं। अब ओनहु के बुढ़ऊ के बताए देइहें, कहिहें कौनो चक्करन में आए बा ई सार, कहूँ खाए पिए के लालच में। चला निकर चली छेदी काका, हियाँ रहे गुंजाइश ना बा। हाँ छेदी काका, सही सही ओहनेन हैं। अब हम आगे ना बढ़ब, हम लौट जाब अब। चला सारे, थकाए ना आया आज हम्मे दिन भर दौड़ाए के, तोहको लियाए के चला रहा ससुरारी। अब तोहरे साथे सरऊ हम कहूँ न जाबे। अरे छेदी काका, इतना मजा पाया तब? सारे नहीं के मजा देहे हया, तोहरे साथे अब सरऊ हम परग न देई। तू का परक देव्या छेदी काका, हम खुदे तोहका लियाए के न कहूँ जाबे, ऐ तोहका जान के पलझाए है। भाई थोड़ी देर में फिर आइत लौट के। का रे, अबहीं तक तो यहीं खड़ा है, हम्मे पठैवत है तोहको। चाहे सुबेरे से करे हैं, नाई उठे आवत हैं। देखा सुखवा के और छेदी काका के, कहाँ कहाँ इन्हने आज दौड़त हैं। जहाँ हम जात है, इन्हने हर जगह देखत है, इन्हने कहाँ कहाँ आज दौड़त हैं। अब चलित बड़की जिज्जी से बताइत है।